भइया, हमरे देश के व्यवस्था जौन है, उ बहुतै नीक है। हियाँ पर नेता बने खातिर मार काट तक होइ जात है। काहे से कि अगर एक बार, अगर दसो पाँच दिन खातिर गलती से नेता बनि गयो, तो तुम्हें जीवन भर पेंशन मिली, तुका सारी सुविधा मिली, सब कुछ खर्चा पानी मिली, और जब तक नेता रहिहो, तब तक तुका टोल टैक्सो न देक परी, और भौकाल रही तउन अलगै। और तो और है, जब तक तू नेता रहिहो, तब तक तुका बताओ हाल फोन बिल के खर्चा 15,000 रुपया महीना दीन जात है, जबकि मोबाइल मइहन रिचार्ज एक महीना के खाली 240 रुपया के पड़त है। अनलिमिटेड कॉल, चाहे जतरा बतुआओ, लेकिन नेतन कइहन 15,000 महीना फोन बिल के खर्चा दीन जात है। और जौन आदमी पढ़ लिख के, मेहनत कइ के 20-30 साल सरकारी नौकरी करत हैं, सरकार के सेवा करत हैं, जब उनका पेंशन दे क बात आवत है, तो सरकार के पास बजटे नहीं रहत है। ई होय हमरे देश के बहुतै बेहतरीन व्यवस्था। आपन सुविधा, आपन पेंशन और आपन सब कुछ हर साल बढ़ावत चले जइहैं, दुई गुना करत चले जइहैं। काहे से कि नेता लोग जौन हैं, वो बहुत गरीब होत हैं, उनके पास रुपया पैसा तो होत नहीं है, वो बहुतै गरीब होत हैं, उनका सारी सुविधा चाही और गरीब चाहे मरे, चाहे रहे, चाहे धस जाए। और जब सरकारी कर्मचारिन कइहन पेंशन दे के बात आवत है, तो सरकार के पास बजटे नहीं रहत है। तो आप लोगन से यही गुजारिश है कि अबकी वोट वही का दिहो, जो कि सरकारी कर्मचारिन के पुरानी पेंशन व्यवस्था कइहन बहाल करी। ठीक है, तो अगर वीडियो आप लोगन कइहन अच्छी लाग होय, तो इका जरूर से जरूर शेयर करो और नेता लोगन तक पहुँचाओ, ताकि घोषणा पत्र मइहन ई मुद्दा कइहन शामिल करें। ठीक है।